शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं। शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं। नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं। नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं। यादों की झिलमिलाती तन्हाइयों के दिन कटते नहीं हैं तन्हा तन्हाइयों के दिन। अरे दहिजरू क नाती, तू ओलर के हियाँ गाना गावे बैठा है? का तोहरे नसीब में रहा जौन नाहीं मिला? का कहे रहे हम तोहसी? कुछ काम कहे रहे? अरे भाग्यवान, काहे नाराज होत हऊ? कमवा का भगा जात बाटइ? हम त यहीं बाटी, कमवा कइन देब तोहार, जौन तू कहे हऊ कुल कइ देब। काहे घबरात हऊ? आपन बीपी काहे बढ़ावत हऊ? आवा बैठा। अरे तोहरे कुछ सुझात उझात है कि नाई? सुबेरे से सूत उठ के बैठा है, खाली गाना गावत है। कतौ हियाँ, कतौ हुआँ, कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, बस कौनो काम धंधा बा नाई तोहईं। अरे अपने मन से नाई मन करत त जौन कहे पे तो सुन लेवा करा, कहे पे त कम से कम कइ देवा करा। अरे अरे भाई, करब काहे न करब, काहे घबरात हऊ? पूरा दिन अबे बाकिन बाटइ। अच्छा कमवा का कहे रहू? हमरे ध्यान से उतरि गवा। कौन काम कहे रहू? हे भगवान, कैसन आदमी से पाला पड़ा बाटे हमार। सुबेरे से कहे कि चला बगिया में आम तोड़ लियावा, अचार उचार बनावे के बाटे, खटाई बनाई के डाल देई, लेकिन कुछ सुझात बाटे? आम तोड़े के कहिए से कहत ही, तोहरे कुछ सुझात बा नाई। अरे अरे अरे, अमवई तोड़े के है ना, तोड़ देब, एम्मे कौन बहुत बड़ी बात है? अबे रच के आराम कइ लेत ही, अबहें चलब ना तोड़े आम। रहे दे, रहे, तू ओलरा, ओलरा, आराम करा तू। आ गाना गावा, मन करे तो उठ के हियाँ से हुआँ घूम टहर लिहा, कतौ उनके घरे, कतौ उनके घरे। रहे दे, तोहें घरे के काम करे के जरूरत नाई बाटे। अबहें आस पड़ोस के मनई बुलाए लेही, आवा फलाने हे काम है, तो दौड़ के चल जाबा काम करे बिना। चला ठीक है, जाए दे, घरे के काम तोहें नाई सुझात ना, रहे दे, हम कइ लेब। चल दखिनैया, चल, हम त आम तोरी। एक जने से कहिए से कहत, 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 कुछ सुझाते नाई बाटे उनके। ओलरई बैठे से फुर्सते नाई मिलत बाटे, त कहाँ से घरे काम होए? चल, हम तई तोरी। हाँ, हाँ, जिज्जी, चला हमहिन तोहिन तोड़ के धई देई। हम तोरत ही ते बिन। हाँ, हाँ, जिज्जी, ठीक है। चल दखिनैया, बिन हाली हाली कुल आम। माने के परे जिज्जी, अबकी आम खूब आए बाटे। दुइये चार पेड़ आए अपने, लेकिन इफरात होइ गवा बाटे आम। तब बहिनी, अबकी आम उम तो खूब बढ़िया आई बाटे। अब चलत ही अचार खटाई छोल के ना कुल मंगवाइयो तो मुँह बाए हन। तब जिज्जी सही कहत हऊ, अपने घरे से ज्यादा तो मंगवाइए पाछे परा हन। आह, देखत हऊ, ओ पाछे पाछे लगा चला हन। सुबेरन से कहत ही, "चला अमवा तोड़ ले, चला अमवा तोड़ ले," लेकिन नाई सुनान। आखिर हम सबे जब चला है, तो एनहु के मन कइ देस आवे के। गाड़ी के पाछे पाछे लगा चला हन। अरे भाग्यवान, कब्बई से तो कहत है कि हम चलत ही, चलत ही, चलत ही, लेकिन तोहइन नाई मनतू हमार बात। चला हटा, हटा चला तू, हम आम तोड़ देत ही त। रहे दे, तू जा यहाँ से, जा। छोड़ा, छोड़ा डंडी, द हमई। हे देखा, हट जाया, नहीं तो हमसे गुस्सा जिन दिलावा। अरे, अरे, हटा, हटा, नाराज काहे होत हू? हटा, हम तोड़ देत ही ना। हाँ लाला, जा तोरा। हम तोड़ देत ही हाली हाली, तू दुनो जनी बिन लेत जा। तोरा तब हाली हाली। हाँ, हाँ।